अरे मोरी बपई, अरे मोरी माई, अब हम का करी? बैलर मेहरारू मिलित कुल बेच दिहित, बर्बाद कइ दिहिस हमका। अब चाँदी के पाव जिए बेच के मलाई खाइ ली। ना रोवा मोरे सेठऊ, ना रोवा, हम जानी नाहीं पाएन है। रोई न सेठाइन त काव करी, कहाँ जाई? अरे मोरे माई, पूरी जिंदगी हमरे माई दादा पाई पाई जुहाइन, खूब कमानिन तो हमरे मेहरारू के ताईं एक ठी पाव जियब बनवाइन। हमार मेहरारू बैलरी पाव जियब बेच के खाइ लिहिस मलाई, नाय किहिस हमरे साथे भलाई। आहा। रोए से पाव जियब ना मिले मोरे सेठऊ। आहा, रोए रोए तू झूठे आपन गहना गलावा मोरे सेठऊ। आहा, नाहीं तो होइ जाबा तू जैसे मलाई, फिर हमारा आगे के करे भलाई। आहा। बहुत समझदार होइ गए हा सेठाइन, और जो पाव जियब बेच के मलाई खायू, तो दिमाग ना लगाए पायू, तो आपन समझदारी ना दिखायू। अमई तू हमें समझावे जुटिया। काव करी मोरे सेठऊ, हम तुहें बहुत मोहाई थी, और तू पाव जियब की ताईं जौन बुलुक बुलुक रोवत हा, हमें देख नाहीं जात बाय, हमें पाव जियब से मतलब नाहीं ना। हमें तो केवल तोहरे फिकर सतावत बाय। पाव जियब से तोहका कहाँ मतलब रहे सेठाइन? ओका त हमरे माई दादा कमाए के तोहरे ता बनवाए दे रहे, जौन तू बेच के मलाई खाए लिहू। अब मारी हमरे माई दादा के निशानी मिटाए दिहू। अब तोहार मुँह देखी थी त हमरे खून कपारे पे चढ़ी जात है। अब मन कहा दी तुहें खूंचा तार थुथुन टूट जाए। छोड़ तेरी चपरही बुढ़िया का। पाव जियब बेच के मलाई खाए लिहू, एकरे बाद तू बिना मारेन सुसकतिया हा। अरे माइयो, गोड़ लगा भैया, सेठवा हमार पगलाई गा बाय। हमार भरवा नोच नोच हमार टकला करैया बाय। जल्दी आवा बहिनी, हमें बचाई लिया। का भा, का भा, कहाँ गोहार लाग ब्याय? छेदी भैया, हमें बचाई लिया, हमरे सेठ पगलाई गा है, हमें मार डारे पुतारू है। अरे बपई हो, हमार गलकवा बहुत जोर पिरात बा। का हो सेठ भैया, केस तू बौराई गा हा? हमरे सेठाइन के मार झोंटा वोंटा पकड़ के मिरोट डारता हा। यतनी सुंदर मुंदर सेठाइन हमार, उनके खूबसूरती बेकार करे पे लागा हा। फुट साले, तोहरी छेदी बिलुक्का बेमार का हम साले भौ बनाई दी। ई साले हमार आपसी मैटर आत बीच में टांगड़ा वाले तय के होइस। अब बूढ़ा माई तू दूसरे से बहुत मदद मांगत यहाँ, रह जा तुहका हम परदेसिया साट दी थी। अरे माई हो, हमार कनवा फाट गा। हे, इधरिया लखा सेठ, इधरिया लखा। यतना बड़ा माफिया ना होई गा हा तू कि हमरन सबके सामने तू सेठानैया का यही मेल पिटबा। हमार जैसे मन कहे वैसे पीटब इनका। ये हमार मेहरारू है, तोरे सबसे कौन मतलब बाय? अरे माई हो, ई पगौती काटत हमार गलुकवा नोचत बाय। हमही हम तोहार गलुक्को नोचत है सेठाइन। अब हम धीरे धीरे तोहार पूरी देहिया नोचि डारब। हमरे क्रोध बहुत तेज चढ़त बाय। तू यही मेल ना मनबा सेठ, रुका हम सुखे के बलाई थी। बलाई लिया जेका बलावे खुए, सेठ अब रुके वाले महके ना हैं। अरे माई हो, ई तो भोकालिया मारत बाय। दुलहिन सुखुआ के बलावा तो खड़ी ना रहा, अब्बे सुखुआ आए तबे इनके गर्मी उतरे। सेठ के ज्यादा गर्मी चढ़ी के बाय, ये सेठैनिया के मार डारे पुतारू भा हैं। सुखे! का हो गुलब्बो मलकिन, हमका याद किहू? सुखे भैया आई गया। आई गएन छेदी काका, आई गएन। बतावा कौन काम बाय? सुखे भैया, यही सेठवा के सारे के बल भई मारे के बाय। सेठवा सार पगलाई गा बाय, देखत हा सेठइनी के निकियावे पे लाग बाय। ए सियाठ, ए सुखे। सुखे, डराया ना सेठ से, हमरे दोनों जनी पीछे खड़ी है, जौन होए देख लियब। सेठ के गिराक बल भाई मारा तो ये बौराई गा हैं, इनके ज्यादा नशा चढ़ी बाय, ये सेठाइन के जिउ लेप लाग हैं। का हो सेठ, काहे बौराई गा हा? हम बौरान ना है सुखे भैया, हमका सेठाइन बौरवाए देहे हैं, हमार एतना बड़ा नुकसान कराए देहे हैं कि यह जान लिया भैया, हम छटपटा छटपटा रहि जात है। सेठाइन तोहार कौन नुकसान कराए देहे हैं सेठ भैया, तनी हमहू क बतावा तो। सुखे भैया, ये चांदी के पाव जिया बेच के मलाई खाए लेहे हैं। चांदी के पाव जिया दई के मलाई खाए लेहे हैं सेठाइन? हाँ सुखे भैया, सेठाइन हमरे यस पगलाई गए रहिनी, इनका मलाई खाए के यस अमल चढ़ी रही कि ये चांदी के पाव जिया दई के मलाई खाए ली। वो सार पता न कानी के चपराहा रहा, जौन पाव जिया लइके इनका मलाई दे दिस, हम पाव जिया लइके निकरि गा। ई करामात तो हमें बनवारी भैया के लागत ही बाय। बतावा सुखे भैया, हमार लाखों के पाव जिया चला गा, अब हम काव करी? इनका मारी न तो इनका पूजा करी, ये इतनी उम्र के हैं, इनका समझावत बनत है। रोवा ना, रोवा ना सेठ काका, हमें पता बा तोहार पाव जिया कौन मलाई वाला लइके गा बाय। तुहैं पता बा सुखे भैया कि हमार पाव जिया कौन मलाई वाला लइके गा बाय? हमें एकदम सही सही पता बा सेठ काका कि तोहार पाव जिया कौन मलाई वाला लइके गा बाय। कौन मलाई वाला सेठ के पाव जिया लइके गा बे सुखुआ, तनी हमहू बताओ। छेदी काका, बनवारी भैया तो। बनवरिया तना बड़ा चपराहा बा बे सुखुआ। अमही तो बनवारी भैया के बारे में का जानता छेदी काका, हम पूरे विश्व में उनसे बड़ा चपराहा केउ नाई ना। सुखे भैया, हमें वो मनइवा के लइके चला, जौन हमार पाव जिया लइके मलइया दइके गा बाय। चला सेठाइन चला, वह मनइवा किहाँ त हम चलते ही। मोरे पाव जिया, मोरे पाव जिया, तुहका हम केतना खेलाई, खेलाए खेलाए तुहका हमार जिउ ना भरत बाई। अरे मोरे माई, मुआ, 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 केतना नीक पाव जिया बाय। चुलबुल के पापा, ये एतना नीक पाव जिया बाय कि एका देखत देखत हमार जिउ ना भरत बाय। मन कहत बा दिन भर बैठी रही, टुकुर टुकुर देखा करी। ज्यादा एका ना देखा मलकिन, नाहीं त आंधर होइ जाबू, फिर हमें तोहरे ताईं चश्मा बनवावे परे। सही में जीजा, ई पाव जिया एतना नीक, एतना सुंदर मुंदर हइये बाय। पता नहीं एका कानी कौन सोनार बनाए बाय, जौन एतना नीक एक डिजाइन काढ़ देहे बाय। एका देखत दिन देखइन का मन कहत है, देखत देखत जियरे नाहीं भरत। सही में सढ़वाइन, ई पाव जिया बहुत नीक बाय। बहुत नीक बाय जीजा, बहुत, बहुत, बहुत नीक बाय। बिकाई जाए सढ़वाइन 2-4 लाख मा कि नाय? तू 2-4 लाख के चक्कर मा हा जीजा, एतना नीक पाव जिया बाय, कम से कम 50-60 करोड़ मा बिकाए। एतने में तो भैया हम पाँच छह ठी हेलीकॉप्टर खरीद लियब। चुलबुल के पापा, अगर गाँव मा कहूँ बियाह गवन परे, त ई पाव जिया हमें दे दिहा, हम जाबे पहिन के ठुमुक ठुमुक नचबे, ताकि सब जाने कि बनवारी बहुत अमीर हैं। ठीक है मलकिन, लइ लिहू, लइ लिहू। आखिर पाव जिया तोहरे सबकी ताईं तो लाइन है हम। अरे चुलबुल के पापा, तोहार सकलिया तो जैसे शाहरुख खान के लागत बाय। एतना नीक है भैया हम। वाह देखा सेठ काका, तोहार पाव जिया बनवारी भैया के हाथे में बाय। हाँ तो सुखे भैया, बनवारी भैया के हाथे में जौन पाव जिया बाय हमरे आए। यानी कि बनवारिन भैया पूरी एरिया का मलाई चटाए चटाए लूटत है। केहू के मलाई चटाए के बिछुआ उठाए लावत है, तो केहू के पाव जिया चोरी कर लेता है, तो केहू घर के सिलेंडर और कुकर उठाए लावत है। बनवारी भइया त बिकट चोर निकरे। का रे छेदिया, केका सारे तै चोर कहत है? बनवारी भइया, हम तुहका चोर नाय कहत हई, तू तो डकैत हा डकैत। तोहार सकल सुल्ताना डाकू से मिलत है। का छेदी काका, का हुआ तुम्हार हमरे चुलबुल के पापा के बारे में अनाप शनाप बकि डारता हा, उनका चोर डकैत बनावता हा? तुहें हम इतना गोभौरा पकौड़ी खवाए है, तू भुलाई गया? गोभौरा पकौड़ी के चक्कर छोड़ा दुलहिन, बनवारी भइया डकैत निकल के बरसाती डाकू वाले गैंग में शामिल होइ गए, ओका देखा। का कहत हा छेदी काका, चुलबुल के पापा हमरे डकैत निकल गए? और का दुलहिन, बनवारी भइया सैनिया चोर डकैत निकरे। जौन तोहरे हाथे में पाव जेब बाय, ओका सेठ के घरे चोरा के लेके आए हैं। कहो चुलबुल के पापा, तू हमसे झूठ बोल्या? पाव जेब चोरा के लेके आया है, कहत रहा मलाई बेच के कमान है। यका सारे छेदिया कहाई दिया मलकिन, हम केहू घरे चोरी वोरी नाय के है, हम आपन चड्ढी के नारा पैजामा बेच के पाव जेब खरीद के लाए है। ई सार छेदिया चोरी अपना केहे बाय, वो आरोप हमरे ऊपर लगावत बाय। बाबू बनवारी भइया, हमरे सामने तो झूठ ना बोला। हमें मलाई खवाया है और मलाइन के बहाने टूटा फूटा पाव जेब बताए के हमार पाव जेब लेके भाग आया है। हम सब जानत हई। देर न करा सेठ, बनवारी पकड़ के चढ़ी बैठा, नाहीं त पाव जेब हाथ से निकल जाए। अरे माई हो, अरे बपई हो, अरे दादा रे, ई कवन है भइया, कवन है हमरे के अंगुरी हलावत बाय? ई के है भइया, हमरे को काली अंदर आए बाय? का छेदी काका, का हमें मार डारता, हमरे ढोलिया पे लात धरे हा? अरे माई हो, अरे का मोटका, काहे हमें हमरे चड्डिया के नरम फांसी लटकाए देती हा?